कहो भौजी, तोहार लिपस्टिकिया तो एकदम जान मारत गया है। हमका दिखाई दिया। हाँ, सही बात। ला। ई का है ईटा? आ तुम तो कहती है ईटा लावा। ए भाई, मीठा कही ही मीठा। डार एक लटक जाती है, एक जनी के चाहे ठेहुनी लगाए दे। सुनत बाटे? तू इनका कहा था, सुनत बाटे कि नहीं? का बा, काहे चिल्लाती है तना तू? हैं? एमा ठेहुनी ना लगा सकतू? का ये काम है रे? रखिया बना चलबे कि नहीं? अरे हम कहत ही बहाय उठे, कौनो बे जरूरी नाई बा, उसे पड़ी रहा था, समझू कि नाई? बताओ बैठिया, बारिश होई गया है, दुनिया भर के देखा था, कुल कीचड़ होई गया बाटे। कौन रखिया के हम कहत ही? कौन रखिया के कहत ही हम? आए, वह चूल्हवा वाली रखिया, और कौन? चूल्हवा वाली रखिया ना कहत ही। बताओ। हथवा में बांधे वाली राखी, त्योहार या। हाँ, त्योहार तो वा, लेकिन का आज जाए क्या, भियान चलब? भियान का करे जाबे? राखी तो आज या, तो भियान का करे जाबे तू? हाँ? राखी तो आज या, भियान का करे जाबे? भियान? हाँ? हम कहे भियान ही बान्ही जाए के जान, आज भद्रा न लाग हो। तू रहा जा भद्रा, तू अपन रखे रहा भद्रा, हमका लिया के चला बस, हमने नहीं, हम कुछ ना जानी। काव माने का? माने ना कहते, कहते हमका लिया के चला हमरे नैहरे। अच्छा, नैहरे चले के है तो हाँ, चलब ना, चलब, लेकिन कुछ देरी बाद चलब। एहबरे के अबे एक एक काम कइ दिए, एहबरे नाहीं डार फाट जाए तो फिर बहुत नुकसान होई, जान ले। तोका डार देखात बा, मगर हमरे नैहरे के त्योहार छूटत बा, ओका ना देखत बा, हमार भाई इंतजार करत होए। का कपड़ा धोए? हमार भाई इंतजार करत होए। अच्छा, चला फिर, आओ चली, चला, चला फिर, कपड़वा उपड़वा हमार निकारा ना, चला हम आवत ही। जल्दी आया। नहात ना, हम बताई देत ही, भले कहतिया हती। हैं? चली नहा ली, जड़ाई जाई हम। अरे निकलबू ना, चलई कोई तबउ बताई दे, ना तो भगवान अगर बरसे लगिहैं त हम जाबो ना, बताई देत ही। हाँ, तू तो चाहते बाटा कि हम ना जाई ना। काव खाई, काव खाई, काव बनाई धरे आ जौन खाई। खाए के ना कहते, तू जानत बाटे जना हम ना जाई ना, ये चाहत बाटे। ना है, हम एका ना चाहत ही, ए बहाने हमहू चला चलत ही। तू तो बहाना हेरते रहत है ससुरारी जाए के, सड़ुआइन देखे के मिल जाए बस। चलबे? अरे चलत ही, अपना तो मेकअप कर लियो, साइकिलियो का तो मेकअप जरूरी है। हाँ, तू तो हाँ काम है ना। देखा भाई, आम ओम के सीजन चली गया है, आम ओम हम ना लइ जाए पाउब, बता देत ही। चलत यार, राखी बान्हे जौन आटे, आम का होए? अगुआ हमार इतना रद्दी रहे ना, कहा जिन कुछ, जौन तोरे साथे हमार बियाह कराए देहेन। अउ अगुआ मिल जाए ना, उनका हम दौड़ाए के मारब, यो जान ल्या। इतना तेज भागत है ना, तू उनका पकड़ ना सकतू। हाँ, कैसे हेलीकॉप्टर हो गया बाटे ना, उड़ के चला जइहैं। अच्छा, चला बैठा। बैठा था ही। आ, तेरी की। पैंट टाइट है, हम पहुँचत ना ही ना सही। थोड़े खा करा, कोनो जरूरी बाड़ा, ये में खा लिया। तेरा खाए के ऊपर ना जा, हमरे बता देत ही। तोसे त कमै वजन है। चल अच्छा, तोका वजन है, हमार देखाए बस। बताऊ? हाँ, चला। अरे, अरे दादा रे, लाग गवा। इतना बेकार मनई बाटा ना तू, कहा जन कुछ। हाथ गोड़ तोड़ डावा हमारे बहिने। अब अपने नैहरे नहीं पहुँचे ही हम। का तू कचकचाक बहा देती है, हैं? 1.5 कुंटल हवा बोरा खा लद लेती है, साइकिल चल पावती है। करियो तो हमार मुचुक गा बहिने। त पैदल चला, चला, समझू कि ना, चढ़ के ना चल पाउब हम। उतरा, राखी ओखी लाई ले तो फिर चला जल्दी। ठीक बा। भैया, कैसे रखिए देहा? कौन वाला लेबू भौजी? कौन वाला ली? आय? कौन वाला ली? हमका का पता कौन वाला ले, ले ला 2-4 रुपया वाली और का। नहीं, यही वाली ले, यही वाली चांदी के लागत जाई। ई बेकार है, एका ना ले आ। यही वाली ले ले भौजी, एका यही वाली ले ले, ई सोने वाली। क्या? ये सही हमरे हिसाब से बा। 2 रुपया वाली हरिया ले जब ठीक बा, हम ये वाली ले, ये सोने के लागत गई। चांदी के बनवा ना सकता, कम से कम डुप्लीकेट सोना वाली ले ली। हाँ, हुआँ तो होई गिरा जो नाटे महारानी ना, जा सोने के राखी बांध है तू। कितने का है भैया ई? भैया देखा, 109 रुपया के है, 1 रुपया कम, 110 रुपया। हाँ? 109। अच्छा, महंगी है, एका जिन ले। हम कहते हैं, देख लो छुटकऊ, अगर 100 रुपये पड़त हो, ये दो ठे दे दिया। का कहती है? कहते 100 रुपये दो ठे ले ली है। अरे तो धीरे बोला, का बहिर ही का? नहीं तो बहुत सारे एक बात है, तो भैया ये दे हमका, दो ठे दे दे है। ठीक है भौजी, तो रहा बात है, तो दो ठे दे देते। पैसो वैसो लेहे बाटे? पैसो लेहे बाटे? ना है, जेबी में एक्को रुपया ना है बा। चलते ससुरारी बूढ़ा बिदाई देबे करी है। हाँ, तो बूढ़ा बिदाई लखत रहे, ठीक बा? ए अपने भौजी। कमाए के रोजी न होए। भौजी, ए बहिर वही रहा का? हाँ भैया, एक दिन एक चट्ठा लाग गया ना, तनी पूछे सुने लागे। अच्छा, अब रहा दे देखे का। अरे फेंकत नाय बाटे, रखत ही। ले भैया, मेरे पास 200 रुपयो हइयो बाटे, हम तो कहते 10-20 लौटा देता, कतो रस्ता में कुछ खाए पिए बिना। जा बांध के राखी आओ, 10-20 रुपये तो पता ही देबे। कहो भैया। हाँ। ये कितने का? ये 20 रुपये का भैया, 20 का है। 20? अबकी एकदम और यूरिया मार दी, एकदम हरियरा गया हमार धान। नंबर एक वैसे बा, भगवान पानी दे दे हैं। कहो भौजी, तोहार लिपस्टिकिया तो एकदम जान मारत गया है। हाँ। अरे भौजी, आवा उठाई तो का बा? ससुर के नाती भौजी, का कहत रहे? आ तू का बाटे जौन आटे हे हे करत रहू हो? केन भौजी के लिपस्टिक जान मारत बा, ए हमार हाथवा पकड़त बाटेन। पूरी रल चुक चल। अरे रहा जा। हाथ पकड़ के। ए कहाँ ते रहा जा? का रहा दे, का रहा दे? सब मारे तू हाथ कैसे पकड़े हमरे मेहरारू का? दूसरे गांव में आके झगड़ा ना करे के चाहिए, रहा जा। हम का मारत है, हाँ? मारत है बे? अरे, छोड़ा। हम का दिखाई दिया? का नैहरे जाते ही गति बा हमार। ए भैया रहाई दे, ए भैया रहाई दे। गलती होई गई भाई। काय काम का गिराइन, भन का गिराइन है जन? भैया गलती तोहरे बा, तू काहे कहे भौजी लिपस्टिक जान मारत बिया? अच्छा, इतनी तगड़ी लिपस्टिक लगाबू भौजी, तो का होए बताओ रास्ता में? ए, चल रे, चल, बहस मत कर, चल। निकाला भैया। दोबारा की लौट जी ना, बता देता है। का ये कहा तहा? कुछ ना कहत बाटेन भैया, तनिक निकलवा ल्या। ई बहिर है का? हाँ, तनिक बहिर बाटेन, ऊंचे सुनत हन। ऐसे तो आज इन्हें बियाह के तो इतनी नीक किया। अब ऐसन होई गया, करम किस्मत में जो लिखा रहत के ओकर बदल थोड़े पावत है। मारन भेज देन, अब हम घरे कैसे जाई? का बताओ घरे जाए के? कहा तही? बतावे का भैया? चला जाना भाई, फिर मारब तो बता देता ही। हम कहा थे, मौक तनिक निकाला ना। आवा तो काम निकाल। ओए, छोड़ ना, छोड़ ना, त कह दिन हम फिर ना बवाल हो जाए। तू पहले साइकिल हमारा, हम भौजी को निकाल देते हैं। नहीं भाई, ये रहाई दे। हम निकाल ले। चल, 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 भाग, चल, जल्दी। भाग जा, की जाएंगे, भाई, बहुत मारब तो का और। आवा बैठा चली। नाही, तू रहा दे हमका बैठावे, ठीक बा? बैठावे बिना धन्यवाद होता है। हम पैदल चली चलब, ठीक बा? अरे अबे तनी दूर रहा, हियाँ ही ना बा। कौनो बात ना है, कम से कम समसोच तो है, अगर अबकी बैठब ना चली जाब तेल ले हम। अरे तेल ले ना है, तू हे हे करू, हम पीछे लखे चली गई साइकिल खंडे में तो का करी हम? इतना तो ओकर ध्यान होए के चाही ना, साइकिल चला के हमें ड्राइविंग सीखे हा, ना सीखे होते। अरे, तो अब ड्राइवर सीखे रहे तो 50 ग्राम बैठा के चलाए रहे, अब 1 कुंटल फर्क ना आया है। चुप मार के चला, ठीक बा कि नहीं? चला। पैदल तू चला। एकदम पूरा थक ही गए हम पैदल आवत आवत। हाँ, थक जाओ, कह दू गोड़ मिल रही है अपने माई के ना। हमार जौन आटे जूता मोजा कपड़ा सब भीज गया है, हमका ना दिक्कत बाटे। तू ऐसे है ये बाटे, भले भीज गए। अरे दादा हो। अरे तू हियाँ कहाँ बैठल बाटे? फालतू बोलू ना, कहाँ हम ऐठत ही? पूरी रास्ता तू ही नहीं ठकाया, हम तो गिराऊ दी। उल्टा चोर ना आजकल कोतवाल के डटबे करत हैं। हम कहा थे हियाँ कहाँ बैठत बाटे? कहाँ बैठी? ये कल्टीवेटर सही है, जाई हुआँ खटिया भेई, ऐसे भीजई में, हाँ? हाँ, तू चला खटिया बैठा बस, उठबे? अरे हम कहती कतौ न जा, बता देते हैं। हम कहते उठबे? अरे का भा दीदी, जीजा काहे बिगड़त गया? ए, वैसन हइये बाटेन, देखत बाटे भैया, यहीं बैठत बाटेन। नवा या पहने आई हो? नवा का ना यार, तू भीज कैसे आ? बरसात तो ना होती है। का कहत है? कहत बाटेन कैसे भीजे हा? ये न तोर दीदी, हैं? इनका तो रास्ता चलता ही जो नाटे का जनी का सुनात है, कहीं वह पीछे के बुलावत है और घूम के लखे चली गई साइकिल खंथी में। जानती है दीदी, जीजा थोड़ा ओवर सुनत हैं तो का मतलब रहा, साइकिल वाइकिल चलावत रहत हैं। है? गोबर ओबर के नाम न लिहा, गोबर के नाम। अब तक पिछली दाईं आए रहे तो वहाँ गोबर कढ़वाए रहा, अब की तना काढ़ब। अरे नाही जीजा, ऐसा कुछ नाही ना। अच्छा, तू दोनों जन बहस ना करा, ठीक बा? अम्मी हरे ना बाटिन का? अम्मा गया मामा किहाँ, भाई संझवा तक आई जी। फोन ना करे, कहाँ अम्मा के लगी आज? नाही, आज असल में फोन ना कर पाए हैं हम। बस यह खड़े खड़े कबाहट करत जा, पता नहीं का बहन भाव भुजभुजाए लेता, हमका सुनात ना चाहिए, हमका गरियौते हो ऐसा। अरे नाही जीजा, जा दीदी, तू जो ना टाइम में साड़ी पहन ले, हटा, जा हियाँ से। जाते भैया, कहते रखिए तो आई के बा, मिठो तो आई ना बा। अब हमा का दिक्कत यह है, हम बहन लेके आवत ही। कहाँ ऐसन जात बाटे? अरे तो का दिक्कत यह है, ऐसे ना जा सकित का हम? रुका बस, 2 मिनट रुका बस। कहा थी दीदी? हाँ। जीजा जानती है, जब ओवर सुनत है ना, तो उनका बुलावा ना कराई, तो शुक्र करा साइकिल ले रहन, गाड़ी ना है। हाँ, सही बात। ला। ई का है ईटा? आ तुम तो कहती है ईटा लावा। ए भाई, मीठा कहीं ही मीठा। मीठा? हाँ। का यार, मिठवा तो भुलाइन गए, रखिया खरीद ले, मिठिया भुलाइ गए यार। ईटवा लाए बटन के मूड़ फोरे बिना का? गुड़ ना फोरा जाए, देखा भाई। ए बा, रखिया बे, कल हम रख के आवत ही। ऐसा करा, तू चला नहा धोए ले, हमारा कपड़ा पहिन ले। ई बताओ, नहाउनियम साबुन है? सरफ है चाही? हाँ, ससुर के नाती हमका हुआ कपड़ा धोए, का सरफ बतावे बैठा बाटे। मुरहिन बाई हो एकदम। उनसे ज्यादा तो तू पागल बनाए देते हैं हमका, इहो जान ल्या। ए, हाँ जीजा। कपड़वा उपड़वा एको है सुखान उखान धोवा होवा कि ना, ना पसीना वाला कपड़ा तो हम ना पहिरब, बहुत गंधात। अरे यार, एकदम साफ कपड़ा रखे, तोरी खान गंधाइला ना है। चला ठीक, गंधाइला? अरे मतलब गंधाइला कपड़ा ना रखे। चला बदला जल्दी। साले साहब। हाँ जीजा। एक नंबर का मिठाई लाए ही गुप्ता मिष्ठान भंडार खिया से। हाँ। हाँ। कौनो बात नहीं, मैं आपकी एक नंबर का नेगो देब हम। का ठेंगा? ठेंगा ना यार, नेग देब भाई। ना भाई, चांदी के ना बा, सोने के राखी लाए ही, पता चला लाई भागी जाब हम। का दीदी? हाँ, सोने क्या? ए, बहिरू कहाँ तो अपनी सोने के बनवा दे। वो असल में ना पैसो चोरा चोरा में रखत रहे हैं। अच्छा। तो वह हमके बनवाए दी अबकी सोने का। तू सब जाने ना, ई आरती के टाइम कुछ न कुछ भुन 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 लगाए रहत है। अरे कम से कम ठीक ठाक से कम से कम आरती तो उतारे के चाही। आ ससुरारी में बताए ले, इज्जत पानी कुछ है नहीं। जवन चीज मिल गया है पहिने के, पुरान पुरान जौनी में जा चार आदमी है कहाँ काव पाए है। अब बताओ, चला के रहे वहाँ मिठाई दुकानी पर, तो कहन का हो, तू तो यार फलाने घिया आया है का? हम कहे हाँ। तो कहन यार, ई कैसे पहिन के टहरता? अब बताया ना है, हम आपे वाला पहिन के आए तो और कुछ होता है? का टूटा यार? टूटे ना है, अगर कह देता हम आपे पहिन के आए ना, कुछ और बात होता है। अच्छा। तनी बेर शांत रह, हमका रखिए बांधे द्या, बर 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 नाधे बाटे। हाँ, यानी का भुनभुनात ने सब जने बहिन भाई, भगवान हमहू तनिक सुनात होत न दिक्कत ना रही। अब चाहे ई पीठ पीछे आदमी गरियउबे करे, हमका पता का लागी। लावा। कहाँ यार, एक ठी खाओ बस, बाकी अबे जाए चाहे हमरे घरे 15 ठी लड़किया बाटे। अरे छोड़ा यार, ई हमरे भी ना आए बा। अरे चुप मारे यार। अरे काहे दू जने लड़त बाट्या? हम कहते जौन लेके आवा जाते, चाहे एक खीरा चाहे एक डब्बा रहा है, ओकर जेकरा माना जात वही दे उठत है। दे दे भाई, तो है भाई आना, नेग में कमी भाई, तो जान लो डंडा उठाए के मारा बाज, हम जान लो बहुत मूड खराब है। एक सेट तो हमारा कपड़ा खराब हो गया है पहली बात। सारी गुस्सा वह पर लागी है। हाँ, ले दीजिए। ए, देता। ले, ले, ले। अरे साड़ी है बहावा जी, 3000-3200 साड़ी आते बनारसी। हम कह रहे जौन उनके भाव को देत बाटेन, ठीक बा, बोला ना ज्यादा। हमका सुनाते नहीं ना चाहिए, जौन कहा क्या, हमसे का मतलब, ले ले। जा दे दीदी, का करबू? अम्मा ना आए ने, अब आएंगे पैसा कौड़ी अम्मा देंगे, हैं? चला ठीक बा। ठीक। एक लइके अंदर वो धई दो। ठीक बा।